का हो, हियाँ का करता है? हैं? का करता है हियाँ बैठ के? ये हमरे भैया बरसाती डाकू क कबरिया है। हाँ तो? हमका ये अकेले छोड़ के चला गए। हाँ। अकेले ही समाज मा, समाज बहुत आहे पापी। हाँ। हैं? पापी तो हमार भैयो रहे, लेकिन हमार भैया बहुत गरीबन का मसीहा रहे। हाँ। हजारन, 2000, 4000 बियाह शादी सबके कराए। सब जानी सुने ही। सुने हा ना बरसाती डाकू के बारे मा? हाँ। आज उहे स्वर्गवासी होइ गए। हाँ। ऐसे पहिले का कहते पूरा एकदम हिलत रहा ई इलाका। हाँ, इलाका ही का दूसरे के सहारे छोड़ के चला गया, हम मारा मारा फिरत ही। हाँ, तो काहे रोवत हा? जंगल जंगल भटकत ही। तो चला गया। हमका एको भैया हमार बताए गए होते कि हाँ, तू ऐसे करा तो ऐसे होए। अब डाकू के भाई डकुए तो बने कि हम पुलिस कमिश्नर ना बनब, हम डाकू ही बनब। हमहू गरीब का मसीहा बनब और गरीबन का सबका का कहते सेवा करब और लूटब अमीरे का, गरीबे के ना लूटी। तो इनसे कहे का पावत हा? इनसे कहे हमका बहुत कुछ, हमका बहुत सुकून मिला था भैया। हाँ। हाँ। और रहब जंगले मा, हम कम से कम 199 दिन से भूखा प्यासा ही, पानी पियत ही खाली। और ऐसे आम तूर के खा लेते ही, छीमी खा लेते ही, चाहे जो। भैया, तो तू ऐसे डाकू बनबा, ई कबरिया बैठ के आ, कबरिया। अरे, तेनहु चला गए, कुछ हाल खबर देक चाहे कि हाँ, एस करा, ओस करा। आज रात मा हम डाका डाउब, वो भी भुट्टू घरे डाका डाउब। चला, तुका हम डकैती डाउब सिखौबे। हाँ। हाँ, इनके कहानी सुने ही हम ना। हमका खाली एक ठोरे, हम बताओ, चला। हमका खाली एक ठोरे बंदूक लई द्या। सब लइके देबे। और एक ठोरे तलवार लई द्या, एक ठी घोड़ा लई द्या। हम पूरा एकदम हिला देबू इलाका। इलाका। चला ठीक है, और इनसे जयरामी करा, गोड़ जाए छुआ, हाँ, अब चला हम तुका बताऊ। अब बराबर आया। जयरामी करी। हाँ, बराबर भैया से अपने आग मिला। हाँ। तब इनके कुछ हिम्मत बाढ़े तुम्हें। जात ही भैया, हमका आशीर्वाद द्या। हाँ। तोरे चंदन लगाए जात ही। हाँ। आज से हम डाकू बन के तोरे लगे आऊ। चला। चला। चला इनके लगे अब आया, जब बन जाया तो।